वो तो मैं उसके साथ जाऊंगी जो सर पे ट्रॉली लिया है मेरा। हम इतना खराब है? अरे, अरे, मैं एक के साथ जाऊंगी, पागल हो क्या? चल, चल, का अपना जा बसरी है ना, और एक जने सोवत हैं लइके। ए गेंडा, हियाँ आवा। का रे छोटकी, कैसन तै हमका गेंडा मेंडा कहै लागे? ऊ गेंडा कहत रही, तहूँ गेंडा कहत है। तब का करी, उन्हें कपारे चढ़ाए और सोवत है, हमें कुल काम करे कहत हूँ, अपनो एको काम नहीं करतू। हमहू चली बुढ़ाई दाई काम करी? काहे के? काहे खाली के? खाबू इतना ले। आय रे, तोनार हमार खाब निहारत है रे, नापत है काम केतना खात ही कुकुरियस। हमका ढेर कुकुर जिन कहू, बूढ़ा हो। नहीं त का कहबू, मुँह हमार नोच लेबू? आखिर उ नाई रही तब तू कुल काम करत रहू ने, उ जब से अब ओकरे पटिया थी तू मरी जात हू। तूहू कइ लेवा करा थोड़ बहुत। वाह, बा रे छोटका बा, हमहू कइ लेवा करी। हाउ लठिया उठा के मार दे तू, कहन बूढ़ा ना काम करइ ते। कहाँ गई उ? ओवा सोई थईन। का रे, उ अइसन कइसे सोई बा पहिले? परदेस से लियाई हन पतोह, देख, ओकर त दाज निहोरा जिन करा कर, जाने के नाई। परदेस से लियाई हो, जा तुन सोआवा। सोआवा। तू काम आपन कइ लेवा करा, उनकरे चक्कर में जिन रहा करा। तहू कइ लेवा कर, पतील होइ जाबू, समझू? वाह, वाह, कहाँ गा चप्पलवा हमार? चप्पलवा त तू पहिन लेहे हऊ, नहीं त मारी त ऐसे चप्पलिया से मुँह फाट जात है। हम मारम ने मुँह फाट जाता है, आई हऊ। बाप रे। का रे पतोहिया, का रे तै बीड़ी पियत है रे? हम त कही शहर वाली है, चड्ढे पहिन पहिन घूमत होबे, हम चल उहे कॉम्प्रोमाइज कर लेबै, त बीड़ी पिए लागे। हाँ तो क्या हुआ, बीड़ी पी रही हूँ, पीना है तुमको? ये लो। हाँ, लो। नाही, हम ना लेब। क्यों नहीं लोगी? लो। अरे लो, लो। पागल है का, हम बीड़ी उड़ी नाही पीत रे। हे पतोहिया। पीना पड़ेगा। देखो, ये सब ना धीरे धीरे आपको आदत डालनी पड़ेगी, बीड़ी पीना, सिगरेट पीना, दारू पीना। पीजिए, पीजिए। हाँ, मारिए। पगलाई गई है का एकदम तई? अब तक बहुत चुप रहे, जान लिहू। हाँ, तो क्या करूँ मैं, नशा करूँगी, समझी क्या आप? जब से आई हूँ ना साला, मेरा दिमाग एकदम काम नहीं कर रहा है। जब तक मुझे नशा नहीं मिलता, मेरा दिमाग ही नहीं चलता कि मैं करूँ तो क्या करूँ। हम तो अपने बेटउआ पर रोवत ही, कन्नी के यहाँ से गजेड़ी लेके चला आई। सच बोल रही हो, तुम अपने बेटे पे रो रही हो और मैं तुम पे रो रही हूँ। हे पतोहिया, देख रे। आओ लियाओ बम्बई वाली, सिगरेट पिए वाली, बढ़िया। देखा, तोहार एक जेठान बा, इतना इतना घूंघट काढ़ के रखत है तू। हाँ, तो क्या करूँ, मुझे भी थोड़ी ना इसके जैसा गंवार रहना, इतना बड़ा लंबा घूंघट काढ़ लूँ, अंदर से इतना बिख बोलती है। घूंघट काढ़ने से क्या मतलब है? और तुम देखो, तुम कब घूंघट लेती हो सर पे? जब सास ही नहीं लेती तो बहू कहाँ से लेना सीखेगी? तो हम के का लजाई तोहईं? क्यों, तुम्हारे यहाँ जेठ ओठ नहीं रहते हैं? हाँ, केउ नहीं रहता है। तोहईं ले चाहे कौन है? चुप। चुप। चुप कहता हूँ, तोहसे बड़ी हवे, इज्जत करा करा ओकर, जानू। हाँ, कौन से एंगल में मेरे से बड़ी दिख रही है? खड़ी हो, खड़ी हो, देखो, बड़ी है तू मेरे से, खड़ी हो। खड़ी हो जो रे। हाँ, खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो। हाँ, देखो कितनी छोटी है। एक पर खड़ी हो। अच्छा, उस पे। हाँ, खड़ी हो जो। ले। अगर मैं खड़ी हो जाऊंगी तो उस पे? हाँ, तू काहे खड़ी होबू? तू तो बीड़ी पियत हू ना। मैं भी खड़ी हो जाऊंगी। हाँ, खड़ी हो जाऊंगी। और का आवत है तोहरे? साड़ी वाड़ी हमको मत पहनाया करो, बता तो दे रहे हैं। तो हमरा ये रहे पड़े, गांजा दारू नाई। हाँ, तुम्हारे यहाँ रहना पड़ेगा, मैं दारू, गांजा, सिगरेट सब कुछ पीऊंगी। और हुक्का भी पीऊंगी, तुमको भी पिलाऊंगी, सिखा दूंगी धीरे धीरे, आदत पड़ेगी तुम्हारी भी। ओकरे समनवा जिन बोल, उघौ ये कुल सीख ले जाने। सुट्टा मारोगी, सुट्टा? ए! सुट्टा तार तेल ले जाए। सट्टा मरवावत हू है। मारेगी सुट्टा? अरे, छी, हमरे सब खिए बुढ़ऊ नाई पीतन, बीड़ी पीते रहू, सिगरेट, गोल्ड फ्लेक, कैप्टन, ई कुल मारे हो तू। अरे बुड्ढी, तेरे को तो सब मालूम है, सिगरेट का एक से एक नाम मालूम है, हमको तो वो भी नहीं मालूम सिगरेट का नाम क्या होता है, बस मेरे से पीने से मतलब है। हाँ, तो हम खरीदत रहे ना, बूढ़ा। अच्छा, मतलब तुम भी पीती थी ना? घंटा पीते नहीं थे। तो घंटा क्या बोल रही है, तो तुमको कैसे पता? बुढ़ऊ भी तो खरीदत रहे, और कैसे पता? हमार दुकान पाने के रहा, बेची। हाँ, तो जब मेरा ससुर पीता था तो मैं भी पीऊंगी। हाँ। मेरा ससुर इनला पीता था तो। तऊ, चल रे, तई चल, काम कर, बर्तन माज, चल, यहीं सट। अब तई बताओ रे, हाँ? तई बीड़ी पीबे, हाँ? हाथ हटा लो बुढ़िया, नहीं तो सोच लेना। कहाँ का बेड़वा है? यहाँ उतरे, यहाँ आओ। कौन मेहर लेके आए बे गरहा बम्बई? खींच खींच के दूंगी। तीन चार ठे खींच खींच के देबू। बदतमीज कहीं ये बीड़ी, आज तक तो ऊ बीड़ी न पिए होए। वो भी सब करता है मुंबई में, यहाँ नहीं करता, तुमसे ना डरता है। क्या नहीं करता, सारा नशा करता है वो। हम दोनों रात को पहले जाते हैं नशा करके, फिर के रूम पे आते हैं। वाह वाह, मतलब गजेड़ी पतोह पाई गई है ना। जो समझना इतनी बड़ी बड़ी फेंके रहे, गांव पूरा हल्ला कइ दे रहे, "ओ हमार पतोह आवत शहर वाली, शहर वाली।" हाँ, तो बहू तो हूँ ना। हूँ ना। ऐसे आए रहू जींस पहन, पूरा गन्हमाई दू सब थूकत आटई। वो कौन सी बड़ी बात है? जींस में क्या खराबी है? उसमें भी तो पूरा तन बदन सब ढका रहता है ना। साड़ी में तो यहाँ से यहाँ तक खुला रहता है। एक काम कर, गाँड़ खोल के नाचता है, ठीक? जो। मैं क्यों गाँड़ खोल के नाचूं? तुम ही नाचो ना, तुमको ज्यादा आक्रोश होता है मेरे से। अपना लो सारा जो भी अपनाना है। आई बड़ी बोलने वाली। ये बुढ़िया है ना, मेरे को जीने नहीं देती है, गेंडा जो है। देखो, जब भी देखो मेरा जीना हराम कर रखती है। एक जिठानी है, पता नहीं कहाँ से जिठानी पैदा हो जाती है। सब लोग बोलो, नशा मैं करूँ भी तो कहाँ करूँ? आज तो मैं नशा करके ही रहूंगी। अपना मुंबई वाला साला मजा ही नहीं मिलता इधर। साड़ी वाड़ी पता नहीं क्या क्या पहना देती है बुढ़िया मेरे को। अभी तो लग रहा है साला राजा की जिंदगी जी रही हूँ। पता नहीं कब मेरे को आजादी मिलेगी। छोटका। क्या है? दारू पियत हऊ? दारू? पागल है क्या तू? पागल है? मतलब, आँख से क्या दिख रहा है? मैं दारू पी रही हूँ कि यहाँ आके बैठी हूँ, हवा ले रही हूँ, हवा। उधर तो साला कूलर भी नहीं है, एसी भी नहीं है, हवा लेने कहाँ जाऊँ? झूठ बोलत हऊ हमसे? तुमसे झूठ बोल रही हूँ? क्यों, तुम मेरा कुछ लगती हो रिश्ते में? तुमको मैं अपना कुछ समझती हूँ क्या? तो वो क्या धरी हो? कहाँ क्या धरी हूँ? वाह। कुछ भी तो नहीं है, साड़ी है और क्या है? ऐसे खुल्ला खुल्ला करके हवा ले रही हूँ, हवा नहीं पास होता है, और क्या है? ढेर जुबान ना मत चलाया कर चपड़ चपड़। हमसे झूठ बोलबू का? हाँ, का? क्या कर रही? का हो? ए दीदी, मैं तुमको एक बात बोलूं, वैसे तो मैं तुमको कभी दीदी बोलती नहीं, पर कहता है मजबूरी के नाम महात्मा गांधी, आज मैं तेरे को दीदी बोल रही हूँ। ये सासू माँ से मत बताना प्लीज। हम बताए के नहीं, सासू माँ से मत बताना। बोलावत है ना अम्मा के। सासू माँ को मत बताना, सासू माँ को मत बताना। ए अम्मा। मत बुलाओ। समझा करो जेठानी जी, मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ, तुम मेरे से बड़ी हो ना, हम तुम्हारी छोटी बहन है ना। हियाँ आवा। मत बताना दीदी, मत बताना, तुमको मेरी कसम। बताऊ। दीदी, ये मत बताना। का रे, हम कब्बे तोहे हेरत ही, कहाँ तई खेतवा में का करत है? अम्मा, दारू पिए थिन बैठ के। दारू? नहीं, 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 गेंडा, मैं दारू नहीं पीती। ओवा देखा, शीशी छुपा ले हैं। देखी रे। देखो गेंडा, दारू नहीं पीती हूँ मैं, मैं तो इधर आई थी हवा लेने के लिए। हाँ, देखा। कहाँ धरे? अरे गेंडा, नहीं है दारू। ओ, गेंडा के माई। या, तार पतोह दारू पिए लागा, बोला। हाँ, पीती हूँ, तो? इहे बोतलवा लाइके ऐसे मारम, मुँहे कूची देबै अब, हाँ। कन्नी कास उठाए लिया है, नहीं दारू पिए वाली का रे ते दारू, दारू पियत है। तू सब पागल है, सब पागल, पूरा घर पागल है। साला जहाँ देखो उधर ही पगलाई साला लोग करता है। हाँ, तो पीता है मैं दारू अपन। का रे ते दारू पीबे तब? हाँ, ए गेंडा, जो तेरा ये माइंड हमेशा सनका रहता है ना, पिएगी ना, दिमाग तेरा फ्रेश हो जाएगा, फ्रेश। तू भी एक पैक लिया कर। कहो, मैं तू पीबू? चुप, पीबू। सुट्टा और पैक के साथ लेगी ना, तो अरे, तेरी जिंदगी एकदम अच्छी हो जाएगी। लियाओ तब चीखी। चल फिर। चल फिर। कहाँ बा गोजिया? गोजी ना बिंगे? गोजी ना बिंगे। खड़ी हो पहले। सासू माँ, सासू माँ। पहले खड़ी हो। सासू माँ, सासू माँ, वो क्या है ना कि मेरे को पहले बाहरे निकल। हाँ, बाहरे निकल। सासू माँ। का? मैं देखो, मैं ऐसे घूंघट ले ले रही हूँ आप लोग के जैसा, ऐसे संस्कारी वाली बहू है ना सासू माँ। एकर मतलब तू एक दारू पीबू लुक लुक के? नहीं, दारू नहीं पीऊंगी अब, पक्का नहीं पीऊंगी दारू। सही बोल। हाँ, पक्का। अपने माई कसम खो। पर आपको भी तो एक पैक चाहिए ना, सोट्टा के साथ में। ए, हमरा अम्मा की कुल ना सिखावा, समझू कि नाहीं? सोट्टा जाऊ ही तू कहूँ मारा। हाँ, तेरे को भी एक सोट्टा और एक पैक दूंगा। चुप रहू ना, मारब जौन पड़ाका ना। चल घरे, चल तो तोका बताई था। आज तोका ना बम्बई खेदब। बम्बई वाले के बम्बई भेज दे, सोट्टा सासू माँ, वो मेरा पति सिर्फ सोट्टा मारना जानता है, उसको यही पता है कि मैं सिर्फ सोट्टा मारती हूँ। मैं उसकी तुम्हारे आगे फेंक रही थी ना कि वो भी दारू पीता है, ऐसा कुछ भी नहीं। उसके सामने मत बताना कि मैं दारू पीता है। मतलब उहुक नाई पता अब ना तै गजेड़ी है। हाँ, उसको नहीं पता, उसको इतना पता है कि मैं सोट्टा मारती हूँ। तब आज ओका बताई के रहब। चल। नहीं, नहीं, सासू माँ मत बताना, हम तुम्हारे सारी घर कुल काम करबू। बर्तन मजबू, गोबर पथबू, बर्तन मजबू, घास छलबू। पर वो सब तो मुझे आता नहीं, तो कैसे करूँगी? चला, चला, तोहे करे के पड़े, चला। चलो ठीक है, मजबूरी में गधों को मामा बोलता है ना। तो हम गधा नाई हई। हाँ, तुम साँड़ है, साँड़। आउ, पहिले आउ, इतना हमार बेइज्जती कइ देता हू, का कही, चल। चलो गेंडा, मत बताना सासू माँ। आज हम बताउब। मेरी गेंडा सासू माँ, मत बताना। तोर माई गेंडा, तोर बाप लेंडा, पेंडा, गेंडा, पेंडा, बक। गेंडा मेंडा कहीं ना आवत है। लेमन टी लोगी? Lemon tea? हाँ। लेमन टी का? चुस्का, चुस्का। लेमन टी, नींबू वाली चाय। या, या। हाँ, हाँ, चल बनाऊ गरमा गरम। उसमें एक पैग भी मिलाया जाता है। अरे राम रे। सुना, सब तेरे ही कारण हुआ। अगर तू यहाँ नहीं आई होती ना, तो मेरा ये पोल नहीं खुलता, आराम से पी लेती। कितना महंगा था वो, तुमको पता है? कैसे? पिया तू काहे? इतना महंगा के था बिना एका मारत है? मारी नहीं। उहे जन का से नंबर, तू का करे चली आओ, पियत रहे, नहीं पी पाए। हाँ, पोल खोल दुहने इनका। अरे नहीं, उधर गिर जा रही थी तो ऐसे ऐसे करके खींच रही थी इसको। ले। बहुत सही। Oh my God, so beautiful, so elephant, just looking like a elephant आ गई, जस्ट लुकिंग लाइक एलिफेंट। तू एलिफेंट होई जा। इसको चुप करा लो। हमार छटकी हमरे साइड ले, आखिर गाँव में रह के का पाले है ना। हाँ, चलो ठीक है, देखती हूँ उसको कितना देर तक बचा के रखोगी। चुप, गुल्लैया 1 मिनट, 1 मिनट। मैं तो कब से हूँ, मैं तो कब से हूँ रेडी तैयार, कटवा ले सैया फेविकॉल से। नचनिया भैया का? आवा गाँव वाले आवा, पतोह हमार बजनिया बम्बई साहब आवा। फेविकॉल से, सिनेमा हॉल से। चढ़ी बे करे। चढ़ी बे, मरतुन दो झापड़ उतर जाए। हाँ? एकर नेबुआ चटाऊ, चल घरे। तोका चढ़ी का रे? चल। पिए है ना। फेविकॉल से गनवा के माई बहिन कइ देता हूँ। क्या है बुड्ढी? बुड्ढी, चल घरे, तोका बताई था। बैठ, बैठ, बैठ। अरे, बैठ। हे बिट्टी, पतोहिए रे। का? जो वही ओथा ले आओ, नेबुआ चटाई दे, एकर नशा उतर जाए। काहे नेबुआ बटबै की? नेबुआ नाई ने? नहीं, गइयो जन मूतत हुए लियाई दी, पी ले। शरबत, शरबत नशा है ना, कुल भाग जाए। चीनी डालो, बर्फ डालो। नाही, हे सही कहे, एका पता नाही शहर का है, चल एका गौमूत्र पियाई देवा जाए, लइके आओ, जो गिलासी में लइके आओ। ए बुड्ढी गेंडा, मैं जानती हूँ गौमूत्र क्या होता है, वो बड़े बड़े भागवत में लगता है। मेरे को मूत्र पिलाओगी? तुम पी लो, तुम्हारा बुद्धि ना ठीक हो जाएगा। ये छोटका, बझाई दू। दारू तू पियो को? तुम बहुत बोलत है ना, छोटकी। हे, बाज जिन। दारू पियो तू को? छोटकी। तेरी बहन है बड़ी। ये छोटकी आज से। जेठान है नहीं, तो। आज से छोटकी। आज से खाली उ देखा में छोट बा, ओकर पद बड़ा हवई। और कदऊ बड़ा, जौनो दिन तोहे खूनई लागे ना, ऊपरा चढ़ के मारे, इतना जान लिहू। जाओ दाल भात लाओ, खाना। दाल भात? खाना। खाना नहीं बा। आलू कौरे है का? हाँ। लइके आओ, दई दे चापई। जाओ, जाओ, मेरा आलू बहुत फेवरेट है, जाओ लेके आओ। लेके आओ, जो। ले आओ जल्दी से, दई दे चापई। हट, हट गेंडा, हट, हमको सोने दे। ये गेंडा के माई सुने है राव। क्या? पतोह है, इज्जत से रहो, सब देखे का कहे रे, ऐसे रह जात पतोह उनके। कोई दिक्कत नहीं सासू माँ, बता देना कि मेरी बहू लेती है दो पैक, साथ में मेरी भी आदत पड़ जाएगी। पागल हू का, आदत पड़ जाए? राम, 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 क्या हुआ? क्या हुआ? तो? चल। कहाँ? जल्दी लियाओ बिट्टी, आलू इन्हें खियाई त। हट, गेंडा हट, हमको सोना है। ए, उठ रे, उठ। अब वहाँ केहू आए पूछे, उठ। मेरे पति को बुलाओ। पति क्या? तोहार पति का कपड़ा धोवत तोहार। जब से आइबे ना, तोहार पति बेचारा कपड़ा ही धोवता। हस्बैंड जी, आओ। हस्बैंड जी, ओ का करे यही? तुम नहीं आओगे? अबे रोहिता साला, इधर आ। तू साला बेवड़ा है, बेवड़ा। तू मेरे को भी बेवड़ी बना दिया साला। ए, ए, बेटा, वो हमरे ऐसे कहत है रे, तोका नाम न ले चाहे जाते, ले आओ पतोहिया। वो साला कुत्ता है। चापा। ले चाप, आलू कौरा बा। आलू? हाँ। खाओ। हम ना लेब। खाओ एक चम्मच। खाओ सासू माँ, खाओ। जैसे पेट आई किनका भरसाई है। देखी, महकत बा। ललचावत हईन, देखा। दे रच के चीखी, हे पतोहिया बड़ा महकत रे। दे दे तू रच। तेरे मुंह में पानी आ गया बुड्ढी। अबे आलू खाएगी और गेंडा हो जाएगी, इतना तेरा पेट हो जाएगा। अच्छा, हरो इतना निकल गया है। चुप। हे पतोहिया। पतोहिए रे, इनकर ना तैयारी का, अब इनका यहीं से भगाउब। हाँ, बहुत रह चुकी ने। हाँ, सोई गई होई त अलुआ, अलुआ दे हमें। हट गेडा, मैं सोई नहीं हूँ, मैं लेट लेट के खाती हूँ। दे देखी। तेरे मुंह में पानी आ रहा है, पानी आ रहा है। लो, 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 खाओ, हाँ, खाओ। अच्छा है? तीत बा? नहीं, इसमें चीनी है, चीनी। चटकार बनाए है। धनिया उनिया पीस के, देखी पतोहिया। हमारा नहीं दूंगी। खाई दे तूने। हमारा फेयरवेल है। फेयरवेल नहीं होता रे गेंडा, फेवरेट। हाँ, वही दे। चल आलू दे फटाक से। हम ना खाई ना, खाई ना बा। ए गेंडा, दे मेरा आलू, हट, हट। राक्षसी नहीं तो। तुम कभी पाई नहीं है क्या ये सब चीज? गांव में रहती फिर भी गंवार जैसी हरकतें करती है। बढ़िया बा। नहीं बोल पाएगी गेंडा, नहीं बोल पाएगी। भर लिया ना पूरा में आलू ही, जैसे कभी आँख ही नहीं देखी है। ऐसे उठा के ऐसे घापे से मार ले। राक्षसीन है, राक्षसीन। बोल गेंडा, बोल। गेंडा बोल। इतना चाप लीन, कहाँ से बोली ही? इसको ना, वो एक डंडी लाओ ना, इससे मुंह में थूर दूं, पूरा नीचे चला जाएगा। देखा कैसे खाती यहाँ। टूट रही थी ना खाने के लिए। ले, तेरा जूठा कौन खाएगा? हट। खाई ना। वैसे भी मैं दारू पी थी और ये सब जूठा हो गया है, तू ही पी ले और खा ले, तेरा भी आदत पड़ जाएगी। अरे हम तो भुला गए, पतोहिया जूठ खा ले है। हाँ, तो अभी तो आलू खाई है ना, अभी सारा कुछ खाएगी। जो अउ लियाउ। का? आलू? अउ लियाउ, हिम डाल के जो, अउ लियाउ। नहीं, आलू मत लाना। अरे तुम क्यों नहीं समझती, मोटी और फूल जाएगी, गधी हो जाएगी। इतनी अभी कम है क्या? तेरा वेट ऑलरेडी इतना ज्यादा बढ़ गया है। तो हमारा अब तू खाब नहीं घेरबू का? पता नहीं बुड्ढे तुमको कैसे संभालता है साला, मेरे को समझ में नहीं आता। बोलाए दे बुड्ढे, देख लेबू ना। अबे यार रोहित, इधर आना। बेवड़ा साला क्या कर रहा है? बाहर आ। हे, पति कैसे नहीं बोला जाए, समझू? वो पति नहीं है। उठ पहले तई। वो उठ। ना मेरे रूम का नौकर है, नौकर। चल घरे में। हे, पतोहिया इनका घरे में लिया चल, इनका तैयारी कर, जाए बम्बई अपने। चला। हाँ, यहीं तू रहे ले ना आई हऊ। हट। पहले पल्लू ले, तोप मुड़ी तोप। गाँव देश सब देखे का कहे रे, जैसे बेवड़ी पुतला खड़ी हो जात है एकदम। चला। इतना नगद का शरीर ले हो, कायदे से रही हो तू ना, पूरे गाँव भरे में तोहरी के ना मेहरारू। का रे, कैसन पागल भई है? हाँ, तो घूंघट क्यों मुझे उड़ा दी हो? घूंघट में नहीं चल पाती हूँ। काल इतना सजी रही ना, आज देखा मंगतीन होइ गईन। हाँ, तो तुम ही लोग तो इतना सुनाती हो, इतना सुनाती हो, घूंघट काढ़ूं कि मेकअप करूं, क्या करूं? हाँ, चला, तैयारी करा, बैग पैक करा, जा अपने बम्बई। हाँ, नहीं जाना हमको, अपने बेवड़ा के साथ रहना। मेरा बेवड़ा भी इधर रहेगा 3 साल, अभी उसके साथ इधर रहना है। बेवड़ा? रह लेबू? हाँ, रह लूंगी, जैसे अभी रह रही हूँ इसी तरह रहूंगी, और क्या। तो यही कुल तोपा? नहीं, ये सब फैशन है। तुम लोग के नाक में ना दम लगा के रखूंगी 3 साल में, सोच लेना। ऐसे ऐसे नचाऊंगी, ऐसे। ए, मैंने गोल गोल। भगाई दे तूने। भगाई देबै करब, और जौन दिन चाह लेब ना, ऐसे ऐसे कानी उरी धक लोकाई देबै। कोरा उठाओ, कोरा उठाओ बुड्ढी। ए गधी, ये सब तोहे कोरा उठाई है। तुम उठाओ। हट गधी, ये नहीं। पगला ना है का रे? चल घरे में तई पहले, अब निकल यहाँ से। गदही भानी हट। है। ये छटंकी और मोटी कहाँ चली गई? कोई नहीं दिख रहे हैं। हमेशा मेरे को ताना देती रहती है ना, जा भाग जा, भाग जा मुंबई। तो ले, आज मैं मुंबई वापस जा रही हूँ अपने। रहो यहाँ पे, खुशी मनाओ मेरे काले वाले हस्बैंड के साथ में। हे, कहाँ चलू बैग उठाई के? हे भगवान, क्या रे, तेरे पास कोई काम नहीं है क्या? मतलब, जहां जहां मैं जाती हूँ, तुम बिच्छी की तरह वहां टपक जाती हो, मेरा पीछा करती रहती हो क्या, नटुल्ली? नटुल्ली क्या का कहू है? तुमको नटुल्ली बोल रही हूँ, और किसको बोलूंगी? हाइट इतनी सी है और दुम दुम सबके पीछे भागती रहती हो। ए अम्मा, यहाँ आवे। कुकुर जैसी। हम तो जाके रहेंगे। हे, कहाँ, कहाँ रे? ई सूट ऊट? हाँ, तो मैं अपने मुंबई वाले स्टाइल में जाऊंगी ना, वो भी सोचो, यहाँ से सूट पहन के जा रही हूँ, जींस नहीं पहनी हूँ। कहाँ जाता हूँ? जा रही हूँ मुंबई वापस। अपने भतारा से ना पूछबू का? मैं उस बेवड़े से नहीं पूछने वाली, वो मेरा बात नहीं मानता तो मैं उसकी बात क्यों मानूं? एक काम कर ना, चली जो। वैसे तो जीव बिवाई ले है, क्यों खुश नाई ने, आए कह दे भाग गई जो। सुन ना बुड्ढी, बांध इसको। का बांध? जूते की डोरी बांध, ये सूज है ना, सूज की डोरी। तोहार हम जूता बान्हा? आज तक अपने मनसेधू क डोरी तक नाई बान्हे, तोहार चली जूता क डोरी बान्ही? मेरा बांधना पड़ेगा, बांधो। ना बान्हब तो क्या कर लोगी तुम? नहीं बांधोगी तब तुमको जिंदा खा जाऊंगी। बांध दो। तै निकल, निकल जाता है तो जो। कोई बात नहीं, मेरे बेवड़ा पति से बोल देना कि तुम्हारी बीबी फुर्र हो गई। हाँ, कह देब 9 2 11 हो गई। हाँ, वही तो। जात हू तो जा, दोबारा अपनी मनहूस शकल जिन देखाऊ। तुम जैसे कचरे के साथ कौन रहना चाहेगा? मैं तो बहुत, मेरा यहाँ पे दम घुटता था, इतना टाइम रह ली। कचरा केका कहू है? कचरा तुम लोग हो, कूड़े में फेंकने लायक हो। जा बम्बई में झोपड़पट्टी में रहबू, समझ में आए, गटर के बगले झोपड़पट्टी में घर बा तोहार। मेरी झोपड़पट्टी बहुत अच्छी है, महल से भी बहुत अच्छी है। तब तुम अपना देखो ना रे बुड्ढी। वही झोपड़पट्टी में रहत हिन बम्बई में। बाय गेंडा, बाय गोलैया। गुलडैया? गोलैया। ला, भात धोई पड़ी रहा, ऊ गइन। अब का कहब बेटउए सब आए पूछे त। अब तुहिन बताऊ ही जौन बतावे के होए। पतोहिए रे, चल चाउर बीन दे, आव। हम ना बीनब, आपन जा बीना उही, हटा। चाउर बीन दे, आई हैं। मोए, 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 मोए। मेरा पीछा करने से कोई मतलब नहीं है, मेरा पीछा मत करो, अब मैं नहीं आने वाली हूँ बुड्ढी, समझी क्या गेंडा? वो तेरे बेटे को ना मेरी मजबूरी थी रखना, अब मेरी मजबूरी खत्म हो गई, मैं जा रही हूँ, फुर्र हो जाऊंगी। शुक्र मना बुड्ढी कि तेरे बेटे को मैं रख ली थी, वरना उसको कौन पूछता, काला कलूटा को। आई बड़ी, कोई भी मेरा पीछा मत करना। दिमाग खराब करके रख दिए पूरी तरह से। अच्छा हुआ उस घर से मेरा पीछा छूटा। कहो, ई तो उहे भौजी है ना वही दिन वाली? हाँ यार। हे भौजी, हे, नमस्ते। अरे दद्दा, पहुँचवाई दे बैगिया। ओ बेवड़े, क्यों मेरा पीछा कर रहा है? क्या मतलब निकलेगा मेरा पीछा करने से? कुछ होने वाला नहीं है। अच्छा, हे भौजी, कहाँ जात हू, बतावा? मैं जा रही हूँ वापस अपने मुंबई। काहे के? अरे। हाँ, मुंबई जा रही हूँ। शौक लग रहा है क्या सुन के? रोहिता छोड़ देस का? मैं खुद उस बेवड़े को छोड़ के आ गई, नहीं रहना मुझे उसके साथ में। वो ना एकदम से पागल है साला, पागल। मजबूरी थी झेलना मेरा। बहुत बेकार। हाँ, कुत्ता है साला, कुत्ता। अरे जाए दे, जाए दे। तू एके लेके जा, तू एके अपने नहीं, तू हमरे संगे चला, हमरे संगे चला। हमार सही संगे ना, हमरे संगे देखा, हमें संगे। हमार माई पोए के खियाए, तोहरे तो हम पो के इनके खियाई। तोहार माई काले के नैहरे गा बाटे, हमार माई बाटे घरे ना, इन्हें पोए खियाए। केकरे संगे चलबू, अच्छा ही बतावा। क्या? तोहे मुंबई न जाए के परे, हमरे सब के यहाँ रह के, यहीं रह के ना, रोहित के जरावा ना, उनकरे सास के जरावा। एकर घर मड़ई का, वो तो मुझे सोचना पड़ेगा किसके साथ रहना है। हम बतात ही, एकर घर मड़ई का, हमार घर पूरा महल है, बिल्डिंग। केतनौ हमार घर मड़ई के है, लेकिन हमरे यहाँ ना सेब संतरा कुली के पेड़ बाटे। हमरे घर केला वो तो डिसाइड मुझे करना पड़ेगा कि मैं किसके साथ जाऊंगी और किसके साथ नहीं जाऊंगी। हमरे, मैं तो किसी एक के साथ ही जाऊंगी और वो किसके साथ जाऊंगी वो मैं बताऊंगी। डिसाइड करत ही ना, चुप। जा ससुर, तू तो करिए वो मैं उसके साथ जाऊंगी। हमरे संगे जाए लड़की। वो तो मैं उसके साथ जाऊंगी जो सर पे ट्रॉली लिया है मेरा। हम इतना खराब है? अरे, अरे, मैं एक के साथ जाऊंगी, पागल हो क्या? चल, चल, काम होई, काम होई, काम होई। हट, बेवड़ा कुत्ता नहीं तो। मैं पागल थी जो अपने पति को छोड़ के चली आई। पता नहीं क्या क्या ये लोग कर रहे थे। मुझे ना किसी के साथ नहीं जाना, मुझे मुंबई वापस जाना है। ये लोग पता नहीं क्या क्या मेरे साथ वहाँ पे कर रहे थे। मैं वापस जा रही हूँ, मुंबई नहीं जाऊंगी। मेरे पास तो टिकट के पैसे ही नहीं है। मैं ऐसा करती हूँ ना, फिर से जाऊंगी वापस। और वैसे भी मेरे पति को तो ये बात पता ही नहीं है कि मैं जा रही हूँ मुंबई वापस। मैं जा रही हूँ, सासू माँ से माफ़ी मांग लूँगी और क्या करूँगी। सासू माँ, मैं आ रही हूँ।